नाहीं लेंगे। हम नाहीं का भवा लल्लन भाई? ई काहे मरा जात है लल्लनवा हो? भाई, जाओ देखो चुलबुली काकी को, जानी काहे जा। काम ना जाए, लेकिन हम नाहीं लेंगे काकी। ये लल्लनवा। आइ गई बूढ़ा खराब हो जाए। मार डालब जौन है। यही तो है, तो हियाँ काहे पे पे करत हस रे? तब पे पे ना करी, तोहरे बियाह में हमें जौन है बराती काहे नहीं ले गए काका? केकरे बियाह है हमरे? तोहरे बियाह में हमें काका काहे नहीं बराती ले गए? काका बतवात रहे एक दिना कि हम बासी खात नहीं रहन बड़ा वक्त और रिसियाइ गए, तो हमार बड़का दादा जब आए और डांटी तब हम खाए लागे, तब कहिन कि काहे नहीं खात है रे, काहे नहीं खात है रे? तब काका कहिन डराए मारे बोलेन कि हम बासी अकेल लेबै, हैं? तब का हम ले चलती बराती जब तो हम न समझाई, काका कहिन कि काका ना रिसियाओ, मान जाओ, खाए लेओ, ना लेओ बासी अकेल, घोड़ा गदहा ले लेओ। दादा, तब तो रहबै नाई की, तब तू का कस के बराती लइ जाइत रे? अरे, तब छोट मोट रहन, कन्ना ले लेती, घोड़तैया ले लेती। अरे, तो मने जब बियाहवै नाई भा रहा, तब तो कस के पैदा भइस रहा रे? ये जब हमार बियाहवै, तो हमरा बियाह कहाँ नहीं रे? सब बकावत है अम्मा, सब बकावत है और तू बकावत है। क्या कही हो, जवन है? हमरे बियाह हम तोय कहाँ बराती जात गे? अरे काका बतवात रहे तब हम सुन पाए ना, मैं का मालूम काका कहे नहीं मार पावत है। देखो कस कारण के है, यही खातिर कारण के है रे। हाँ। ये कहाँ का कइ डारी, का कइ डारी, कहाँ, कहाँ पे? बूढ़े बोले उल्ट जाओ, हाँ। आई चुपाई जाओ बाट परी। ये जा। आई चीखत है रोए रोए। अरे, ई ब्याहे कत्तिर कारण किया है, करें। आई, अब ही रोवत है, जब ई पैदे नाई भा रहा, तब यहाँ का कस के बराती ले जाइत भैया। तुहिन लोग अब बताओ, यहाँ का समझाओ। का कही, और चैनल सब्सक्राइब करो भैया, और देखो वीडियो, और का बताई।